हमार अँखिया फूटे का तोरे रतौनी होई गई, हैं? हमरे रतौनी ना भला, हाँ। जवन तू कहत हऊ, हम कै दिन कचारा दे, हफ्ता में एक दिन त हम कपड़ा कै दिन ना, जब से आए तब से गांड मार के धई देत हऊ ओकर। चली बटोर झार ले, गेहूं बनाए के धई देहे। इतना बेला बीत गई गेहूं बनावे में, बतावा, इतना गेहूं बनावे में एक तो कमर दर्द करे लाग, बैठे बैठे एके बीनत बीनत इतना के खड़ी रही। चली झाड़ू मार लेई, बर्तन मजाए गे ह, बटोर झार लेई, कुल काम धंधा कई लेई। काम त कुल लगभग होई के बाटे, रह के कपड़ा धोवे के। कपड़ा धोवे के बाटे, मजाए गयो, धोवाए गयो, गेहूं बनाए लेहे, खाना पीना बन के मजाए खवाए गयो, कपड़ा धोवे के रह के, चली कपड़ा धोए लेई। अरे, अरे बाप रे, आज कैसे सखी हमार याद कइलिहिन। हेलो, हाँ सखी, अरे नमस्कार, नमस्कार। और बतावा, हाँ, और बढ़िया बाटू? हाँ हो, अपना कुल बढ़िया ही बाटे। हाँ, हाँ, और लड़का बच्चा सब ठीक बाटे? हाँ, चला ठीक रहे के चाहे। आ सखा तोहार कत्तो होइहैं? हाँ, अब हमरे दिना भर हमरे कोरवा में थोरा सुता रहिहैं, एस बतियात हऊ। और का? अरे, दात सखी तो हो बाटू गजब। अच्छा, ई बतावा, तोहरे जने हरदम गठियाए रहत हू का? हैं? तोहार कहे के मतलब त अइसन लागत है कि एक्को पल छोड़तू ना सखी। अरे छोड़ा उ कुल, और बतावा। हाँ, ठीक बाटे। चला ठीक रहे के चाही। एक बात बा सखी, तोहे त कौनो टेंशन न होए। हाँ, जब न रहत होइहैं सखा, त तोहार लड़का मनोरंजन कइ देत होइहैं, लड़कन में बहक जात होबू। बाकी इहे बा कि अबे हमरे लड़के नाय बाटेन, उन्हें ना देखित ना हमें नीक ना लागत। सही कहत हऊ तू। रच के अगर हट जाथेन ना, एकदम बोर होइ जाइत घरे में। अउ आइ जाथेन, कतौ बुलाइ देथेन ना, ई जान लग एकदम सुकून मिल जात है। हाँ, सही कहू। अरे त सखी, एक आध दिन हमरो इहाँ चली आउ तू न। का? नहीं आइ पइबू? मेला? तोहरे इहाँ मेला कजरी के बहुत बड़ा लागत है। अरे लियाए के अइहें, काहे के नहीं अइहें? अगर एक दाईं कहबे कि हमें लियाए के चला, त लियाए के अइहें, कह दे, "हमार सखी बोलावत है ना, लियाए के अइहें।" अरे बहुत मानत हन। हाँ सखी, मानत हन कि तोहू गजब बतियावत हो, मानत हन कि ना मानत हन। हमसे वो बहुत प्यार करत हन सखी, बहुत मानत हन, लेकिन एक्कै कमी बा, खाली लड़का एक्कौ ना है भाई, भगवान के दिहा बाटेन, और उनके प्यार में ना ई जान ले कि कौनो ना कमी बाटे, कतौ से ना कमी बा, कतौ से अइहें ना, ए हमार जान, अरे हमार करेजा, कहाँ हऊ हमार गुलब्बो, ऐसन ऐसन बतिया बोलिहें ना, एकदम जान लगे गदगद होइ जाइत है। हम तो सोचित है ना कि जैसन हमार राजा मिला हन, वैसे सबके मिले। हाँ, अच्छा चला ठीक बाटे सखी, बताए दू, यही बहाने भेंट होइ जाए। चलते कहबे, उनसे कह देबे कि सखी बोलाए हन कजरी के मेला देखे के, चलबा कि ना? अगर तैयार होइ जाई, मान ला तैयार तो होइ जइहें, आ लियाए के आइब ना। और ठीक बाटे ना? हाँ, चला ठीक बा सखी, और तई जाते काम धंधा करे। अच्छा रखा, बाद में बात होए ना। हाँ ठीक, ठीक, ठीक। हाँ ठीक, ठीक, रखा। भला बतावा, आज सखी याद कइलिहिन, बड़ा बतियाए के अच्छा लगा हो। पुरानी सखी सहेली अपने ससुरे से याद कइलिहिन। चली रच के कपड़ा धोइ लेई, कुल काम तो होइ गई, तब चली आराम करी। कपड़ा धोइ लेई, तब चली आराम करी। हो, जब देखा तब यही मशीने दिमाग रहत है। एक हफ्ता होइ गए मशीन बिगड़े, लेकिन धक मशीनिया के लाग रहा, चली मशीनिया में गप से डाल दे, धोआई जाए। आ ई तो भुलाइ जाता कि मशीनिया बिगड़ गई बा, हफ्तन से बिगड़ी परी बाटे, लेकिन धाय धाय दिमाग यही मशीनी पे, धाय धाय दिमाग यही मशीनी पे। का हो? आ? कहाँ जात हऊ? कपड़ा धोवे बदे। कपड़ा धोए बदे? हाँ, कपड़ा धोए। अरे, हम त भुलाने रहे, तोहरो अनहरी चाप देबा। हाँ? अच्छा, बिगड़ल अभी ना बनल का? कहाँ रहू तू? हाँ? हम तो अमेरिका रहू का? एक हफ्ता पर हम कचरही आवत हिला कपड़वा। हम कहाँ कचर दे, कहाँ बिगड़ल ह? अच्छा, एक हफ्ता कचारे आवत हईन। और चापे लेहे चली आवत हईन, एक हफ्ता कचारे आवत हईन। कचार भइलू का? हाँ? कचार भइलू का तू? आवा हरिये दिखाई, आवा। आई। कचार भइलू का? मालूम दे तक खुदाई घर देखे हईन। अच्छा, कचार के सुखवा ले लू। तोहरा देखात नाई बे, कहाँ से सुखवा लेबे बिगड़ी बाटे? अच्छा, बिगड़ल बा? अरे। तोहरे हो देखा, जबरी जबरी बतिया जाते हैं। और नास करबू का? बिगाड़े तो हथवा तोहरा ही बाटे। का हमार हथवा? तू ओइमे बोरा, चेदरा, चटाई, गद्दा कुल कचारा, तू तो ना बिगड़ी। हमार का हाथ बा? देखा, बिगाड़ के अपना कहत बाटिन हम्मे, जब देखा तब एक चिरकुट रहे, उहो लिया नाई दे यहीं में। जबले बिगाड़ू ना, तबले सांस ना लू, और फिर चढ़ी आवत हऊ धोवे बदे। संझा, सबेरे, दुपहरे, तिजहरे तू कचारत हऊ। हाँ। हम एक हइये चेदरा लेके आ गेली तो तोहर आँख फूट गई, तोसे देख ना। हमार अँखिया फूटे का तोहरे रतौनी होई गई, हैं? हमरे रतौनी ना भला, हाँ। जवन तू कहत हऊ, हम कै दिन कचारा दे, हफ्ता में एक दिन त हम कपड़ा कई दिन ना, जब से आए तब से गांड मार के धई देत हऊ ओकर। अच्छा। गांड मार के धई दू, हाँ। और इहो सुना, तोहे इतनी बड़ी जब शौक रही, त काहे नैहरवा से लेके आऊ, काहे ना ले आऊ? हैं? सुना, हाँ। आपन तू सामान चीन्ह लू, अगर हमहू आपन सामान चीन्हे लगी ना, तब तोके समझ में तोहरा औकात आ जाई। अच्छा, कौन तू बड़की सामान वाली भई बाटू? काहे नहीं? तोहर कपड़ा धोती, जब कत्तो आवत हऊ घामे से, बहरे से, हाँ। तनी ठंडा पानी दा, तनी ठंडा पानी दे, लेके एक बाटल ढकेले लू, कथा दे, लेके आइलू का? अच्छा हो, तू फ्रिजे घमंडे आई गऊ कि हम फ्रिज लेके आई है। नहीं, तू एकरे घमंडे आ गइलू कि हम तोहर तो एक बोतल खाली पनिये पीत हो, मन कवन ताकत लागत है। हमार तो मार घंचोड़ घंचोड़ बिगाड़ दू है। अच्छा, हाँ। हमार नाई बिगड़ाला। कहाँ तोहार बिगड़ा बाटे? काहे? हमार बिगड़ल, हम ना मिस्त्री बोला के बनौले रहे का? अरे बाप रे। खत्म हो गइल। काहे तो तोहार निपुर ये रहा है। नहीं। बिगड़ ये रहा है। नहीं, अब हमरे से पीछे यार बिगड़ गल, लोकल सोकल नहीं तो बिगड़बे ना। अरे तो जब मन मार एकदम खचोड़ के धई देबू, बिगड़े ना और का होए? हाँ, ओसे पकड़ के बाजत रहे। हाँ, बाजी तोड़ दू ने। हाँ, हम लेके आई गऊ है। तो ही बाजलू, तो ही बड़ी घर में चल दिया। लेके आए हो तू तो अपन कचारा धोए हो तू जानित। तोहू लेके काहे नहीं लू तो पनिया पी लू, काहे मेरे पनिया पियत हऊ? अच्छा, एक बोतल पानी पी ले बड़की तू फ्रिज जाबू कि खड़ी हो ढकेल को के तोड़ के तब जाबू, हैं? अरे हम काहे ढकेल के तोड़ के जाई? हाँ। जब बन जाई तो फिर आइब कचारा। हाँ, चला। और का? आउ कचारू, कचरवाई तो है। कपड़ा ना कचरात बाटे, सांसत होई जात बाटे। का हो? पैंटवा शर्टवा हमार धोवा ला। हैं? पैंटवा शर्टवा धो। हमरे गट्टा में इतना बल नाई बाटे कि तोहर पैंट शर्ट धोइब हम। जाना? अरे अम्मा धोवे के हो कि तोहार गट्टा के ताकत दिखावे के हो? अरे तो अम्मा धोवे के उहे तो कहत है, आज हफ्तन से चिल्लात है कि मशीनिया बिगड़ गई बे, मशीनिया बिगड़ गई बे। कहाँ सुनत है? हैं? आज के आज फोन लगावा और मिस्त्री आवा बनावे, हमसे न धोवाए वाए। करे लाइट छोड़े रहल ना? अरे लाइट ना छोड़े रहा, मन धोआता ही ना आइबे, चलता ही ना आई बाटे। रुक, अच्छे मिस्त्री। हाँ, फोन लगावा। आज बिहान, आज बिहान कहीं टरकाए जात हन। कचियावक लगावत है। लगावा चाहे जेके लगावा। हेलो, हाँ, मिस्त्री बोलत है? हाँ, हाँ, हमार वॉशिंग मशीन बिगड़ गेला। अरे भाई साहब, तोहें लग गल, उ खटिया बीने वाले मिस्त्री के लग गल। अरे, वॉशिंग मशीन वाले के लगावा। हाँ, हाँ, वही लगावत है। हेलो, हेलो, अरे, ये कौन मेहरारू बोलत है रे? मेहरारू बोलत है? देख, मेहरारू बोलत है। हेलो, हाँ, वॉशिंग मशीन मिस्त्री? हाँ, हाँ, हाँ भैया, ऐसन हव, तू चला आवा हमरे घरे, हमार मशीन बिगड़ गई बा। हाँ, आवा, और जितना पैसा हो तो वहाँ तत्काल पैसा देब तुरंत। हाँ। अरे तोहें का जने, ए भाई साहब, सुशील के घरे आओ का, सुशील के, सुशील निषाद पूछ ले, उनके घर आई। हाँ, हाँ, हम उनकर मेहरारू बोले हैं। हाँ, हाँ, आवा। ठीक है भाई साहब, आवा, 1 घंटा लगी। ठीक है भाई, आइए, आइए, चल, चल, 1 घंटा में आइए। भौजी, भैकरा, हम आइए, वॉशिंग मशीन बिगाड़े, बनवाए आइए, बनवाए। कहाँ बाया हो? कहाँ गया भाई? फोन लगा। मिस्त्री आई गया का? आ ये भाई, कब से 1 घंटा हो गया लाए। चल, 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 आवा, आवा। चला, चला, मशीनिया के लगा लेके चल बा। आवा, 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 मिस्त्री। चला। चला, चला, चला। जीव न खुआए देले हो। देखा। कनेक्शन पहले से हटाया है? हटाई ना तो का करी, जब बिगड़ल हो तो हटाई ना। अरे राजू, कनेक्शन हटाई के हमें बात बुलावत है। रुका, अच्छा देखा दे का समस्या हुए। हाँ, देखा, देखा। मशीन तो बहुत चौचक बा, मशीन एकदम परफेक्ट है। ई जान लग कि खाली एक एक खैंचड़ के खराब कर दे है, और मशीन एकदम नंबर 1 के बा। ठीक है। अरे खैंचड़े कौन बात है मिस्त्री, ऐसन कहा था जैसे को हम लकड़ी धोवत है। अरे कपड़वा धोई ला कि और का धोई ला? बंद मत करा, हम चेक करत ही ना। हाँ, हाँ, चेक करा, चेक करा। वॉश टीवी टाइमर, ई कौन हो? Do not rotate, एके रोटेट कर रहा का? हाँ? अरे हम का जानी रोटेट, ए मलकिन, तू यूज करत रहू एके? हाँ, हम ही यूज करत रहे। एके केहर के रोटेट करे रहू? Do not rotate के मतलब का होता है? मालूम हो तोहे? देखा, तू मिस्त्री हा, तोहे कुल पता होए के चाही। हम सब खोलत है, कपड़ा नाई देत है, निरमा नाई देत है, बस काम खत्म। अब do not rotate हो, मतलब कि ओके रोटेट ना कर, ओके चपहर के ऐंठ देत हो भी के। अरे, तू तो गजब बतियावत हा, आए है बनवाए कि का करे आए है? अब ये देखा घंटी के सिंबल हो। हाँ? जब घंटी बजे लगी, हाँ, तो मतलब काम ना करे, ओवरलोड होइ जाई। लेकिन जब लोड होइ जाई, तो हम चपहरे रहबे, तो मशीन का होई, खैंचड़ न जाई। जान ले कितना अच्छा खासा मशीन हुए कि अब कितने के रहा अच्छा ही? अरे, ज्यादा महंगा ना है, 12,000 के रहा ली। 12,000 के? को राजू, कौनो ठेकेदार रहन का तोहे दिया है? हमरे घरवा तो इसे 15-15 हजार के सरवा इहे मशीनिया, 3,000 हम सब घाटे में ही है। हाँ, तो तू चूतिया है ना। ए माँ, कहा के मतलब है, तोरे पास पैसा ज्यादा रहल होई। ए मिस्त्री, बनइबा कि नाहीं? अरे, बनाई बिन त आल ही। एकर छेदवा बड़ा कमजोर दिखात ह। ए, छेदवा से का लेवे देवे के तोहे? छेदवा कमजोर दिखात ह। छेदवा त इम्पोर्टेंट बा। छेदवा से मायने रखत ह। बनावा एके। का बतियात हन, हमरे समझही में ना आवत हो। हैं? एकर छेदा ना कमजोर ह तनी। अरे देखबा ओके। अरे देखत ही ना। अरे मिस्त्री बनइबा, तू बकवास करबा? अरे बनावत ही ना। बड़ी हल्ला होता, मिस्त्री आलन का? हाँ, ये मिस्त्री हन, बनावे आए हन। अच्छा, तू हमरा नैहरवा के लला पंखा बनावे दे ना। हाँ, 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 हाँ। जो नदिया ऊपरवा का। हाँ भाई। हाँ, पंखवा बनाए देलो, ये उसे हवा नहीं आवत हुई, बर्फ गिरत हुई। अरे नहीं, बहुत नंबर एक का मिस्त्री है। हाँ, तब कहा था। यो मशीन ठीक है बा। मशीनिया से अच्छा तो यह बा। हाँ? एक नंबर के मशीन है, एक नंबर के मशीन हुआ। हाँ, हाँ। नंबर एक का। हाँ, बनाओ, बनाओ, बनाओ। अरे बनाई कैसे? बनावत ही ने। एकर छेदवा दो जाम होइ गेलो का? तो भैया, ई धरिया तू बनेबा, तू छेदवा से तोसे का मतलब? अरे खोला तब न बनाई। हाँ? मतलब का कहले? अरे राजू, मशीनिया यार, आवा पंखा संखा देखइबे, कैसे का हो? अरे वो तोहार काम हो, तू देखावा। हाँ। हमार काम ना हो अकेले, तोहरो काम हो। हाँ? मतलब बनवत ही। का बोलत हन, हमरे समझे में ना आवत हो। ई बहु बात बोलत है। हैं? हैं? अरे रुका, उहे खोल के बनावत ही ना। अच्छा मिस्त्री, तू बनइबा कि ना बनइबा, ई बतावा। अरे भाई, बनाई भी ना ली हम, अच्छा। खोलई भी ना ली। हाँ, तो बनावा, बनावा। आज बन जाई? आज बन जाई, मतलब रात लग जाई बने में। रात लग जाई? बन जाई, बन जाई। अरे भैया, अबहीं 12-1 बजा था, तो वहाँ कैसे रात हो जाई? बनी, तई देखी पनवा कौन कौन लिया ली। ई ज्यादा होल में जाई। ई का ई कम जमी। हैं? बनइबा कि ना बनइबा मिस्त्री? बनाई बिन त आल है। हाँ, तो बनावा, जल्दी बनावा। हाँ, तो खोला तब बनाइब ने। हैं? खोली तब बनाइब ने। बनावा, बनावा, बनावा। हाँ। ई इनकर तो भाषा हमरे समझ में ना आवत है। हमहू के ना समझ में आवत है। ई, ए छेदम तो परफेक्ट बैठे न। एकरे में मोटका जाई है। आ भौजी देखा। का जी? आ राजू स्क्रूपवा। भौजी देखा त, ई परफेक्ट जाता? ए, देख छोटकी त देख। देखा जाता? अरे हे, लम्बवा से बतावा, कहियन। अरे राजू, छेदा ना मिले त कैसे पता चली कौन जाई, कौन आई? हाँ, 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 देखा, भौजी देखा, का देखिए, देखा, तू देखा देखा, ना। देखा। भौजी का तो निहुरा भौजी देखी। हाँ, बनाओ, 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 बनाओ। ई कैसन मिस्त्री हन? हैं? ई पतील ढेर बा, सही न पड़े। अरे तोहरे कहा के मतलब का है, पतील ढेर हो कि मोट, ऐसे का मतलब तो है? ऐसे मतलब स्क्रूपवा जब खुले तबन बने। तो लेके तू सब समझ ना पावत है। ना। चला ठीक हो, बनवत। आवा देखबू तब ना। का हम देखी, तोहार ही काम हो। मतलब दिखावा कहाँ का गड़बड़ी हो, का का मन धोवत रहू बतावा। अरे तू हमें चूतिया समझे हा का? हाँ, का का धोवत रहू? अरे कपड़ा धोए, चदरा धोए, तकिया धोए, रजाई धोए, गद्दा धोए, बर्तन धोए, और का धोई? बर्तन धो? हाँ। तब तेकर तू सत्यानाश करे। बतावा, जब तू सब वॉशिंग मशीन में बर्तन धोइबू, तो वॉशिंग मशीन रही कि बर्तन मशीन होई जाई? खड़खड़ाए लगी ना। अच्छा, अच्छा, बनावा, बनावा, बनावा। कैसे? अरे बर्तन धोए रहे का है माँ? हाँ। हे भौजाई, हे भौजाई, एहर आवा तनी ते। एहर आवा। देख छोटकी, देख ते। बोला। ई वाला सही जाए? देखा। तू मिस्त्री है कि हम हई? आयल बा। अरे। ईंट दे, मैं जैसे देख के बनावा। बनावत ही ना, अब तो वहाँ देखा जान, ते गड़बड़ कर देखा जना, बोला तू, कुछ हम उल्टा पुल्टा ना बोलत ही ना। हम उनसे ज्यादा जानकारी अरे भाई, हम स्क्रू के विषय में बात करत ही। स्क्रू के विषय में भैया बता सकला। बनावत ही ने, अब समझता समझत बनाइब ने। हाँ, हाँ, देख ले, जैसे बने बनाई। ए भौजी, हाँ? है तनी पकड़ा ते, पकड़ा है। हाँ? अरे, मत समझ ले। ए, सारे, हम ही खड़ा है। अरे। हम खड़ा है, सारे। ए, मिस्त्री कम छिनरा ज्यादा ही लागत है। का? छिनरा है ये साला। अरे, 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 बाप रे। अरे, अरे। ना जाए, का जानी का। खोला। Cut, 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 cut. तू चले। का हो? सामान फमान एक कर दी सारे के। कहो, ये मिस्त्री है, छिनरा नंबर 1 का हो, हैं? अरे, हम का जानी सार छिनरा बा। बोलाइले तो तोही रहला ना, केर गइल नहीं बोलावा। अरे, अहमद के नंबर दे रहा है, हमके जानत रहे। चला, अच्छा। हाँ, तो है हल्ला बहल्ला मिले बनवा। छिनरा बहेतरा बोलाइल हा मिस्त्री, मशीन बनवावत हा।